हेलो बहनों, आप सबका नमस्ते। और सब ठीक ठाक ही है ना? और लड़के बच्चे ठीक हैं? लड़के अच्छी तरह से पढ़ाई लिखाई करता हैं? आप कारोबार से छुट्टी पाए हो भाई, एक ठे चली सत्यनारायण भगवान की कथा सुनाइ दी, सुन लिया। पंडित बोलो भाई, समय लागे, ओमा बहुत टिम्मा लागे। आप बैठ के इसे सबको घर परिवार सुन लिया, सुन के अपन भाई पूजा पाठ करू। अब एक नगर में, सुंदर नगर में एक ब्राह्मण भटकत है, भटक रहा है। अन्न जल पानी, भूखा प्यासा, ऐसे भटकत है, भटकत भटकत काशीपुरी में पहुँचन। काशीपुरी पहुँचन तो विष्णु भगवान प्रगट होइ गएन, बूढ़े ब्राह्मण के रूप में, बूढ़े ब्राह्मण के रूप में प्रगट होइ गएन। बोलेन, "आप कहाँ भटकत हैं?" कहेन, "महाराज, काउ बताई यार, 3 दिन से भूखा पियासा भटकत ही, हमका कोनो उपाय बतावा, हम बहुत दुखी ही, बहुत परेशान ही, बहुत गरीब ही।" तो कहत हैं विष्णु भगवान, "सत्यनारायण भगवान के जा कथा सुना, कथा सुना उनके, सत्यनारायण भगवान के व्रत रखा, उनके कथा सुना, तहार सारा मनोकामना पूर्ण होए, सत्यनारायण स्वामी सत्य के होइहैं, तहार संकट सारा कट जाए।" तो ठीक है, अंतर्ध्यान होइ गएन, विष्णु भगवान अंतर्ध्यान होइ गएन। अब ब्राह्मण जौन है, ऐसे दुखी हो, चिंता में घरे जाए के भटकत भटकत घरे पहुँच गएन। ऐसे भटकत हैं, चिंता करत हैं, रात होइ गए, पूरी रात तो सोएन ना, बड़े चिंता में परा हैं, बहुत चिंता में हैं, बहुत दुखी हैं, कैसे काव करी। चूँकि दुखी होइ के सबेर भा, सबेर भा तो अपने पंडिताइन से बोलन, कहेन, "कैसा है, गेहूं के आटा के पंजीरी भूजा, कतौ इंतजाम कइ के लाओ भाई, पंजीरी भूजा, आज सत्यनारायण भगवान का कथा सुनबे।" से चला गएन, सबेरे उठन, गएन फूल पान लाएन, आपन पूरी सामग्री लाएन, आमे कल्ला लाएन, केला के लाएन भाई, सारा चीज सब इकट्ठा करेन, इकट्ठा करके आपन भाई बंधु सबका इकट्ठा करेन, आपन बहन लाएन, पूरा परिवार के बहन वहन लाग सब इकट्ठा कइ के भाई पंडित बोलाएन। पंडित बोलाए के कथा सुनेन, कथा सुनेन। अब वो कथा सुन के उनका बहुत अच्छा लाग भाई, अच्छा लाग। तो ऐसा करेन, परन कइ लेहेन, एक महीना पर हर महीना कथा सुने लागेन, हर महीना पर कथा सुने लागेन, महीना महीना जब पूर्णमासी हो तब कथा सुने लागे। तो एक लकड़ीहारा जात रहा, लकड़ीहारा आवाज कुछ सुनिस भाई, लकड़ीहारा बाहर लकड़ी धइ के हुआँ पहुँच गया, पूजा में शामिल होइ गया। पूजा देख के पूछत है, "आप का होत है करे से, का होत है, कौन फल मिलत है?" कहेन, "ऐसा है, सत्यनारायण भगवान के कथा आ, ये बहुत सत्य के हैं, जौन जी मनोकामना मांगत पूरा कर दे, संकट सारा दुख दूर करत है, सत्यनारायण भगवान के बहुत मनोकामना पूर्ण होत है। इहे हम करित है, हर महीना हम करित है पूजा, हर महीना कथा सुनित, हम बहुत सुखी अही।" तो लकड़ीहारा चन्ना अमृत लिहिस, भगवान के प्रसाद लेहन, लेके निकर परेन बाहर। निकर परेन तो पंडित बोलत हैं, बोलत रस्ता में कुछ दूर पहुँचेन तो कहत हैं, "लकड़ी जत्ते हमार बिकाए, ओत्ते हम पूरा प्रसाद सामग्री लेब, भगवान सत्यनारायण भगवान के कथा सुनबे।" अब लकड़ीहारा भाई चला गएन, जात जात एक बड़े शहर में पहुँचेन। शहर में पहुँचेन, लकड़ी उनके भाई बिकान, लकड़ी जत्ते बिकान, ओत्ते का पूरी सामग्री लेहन, बतासा, केला, पाँच फल लेहन, फल लइके गेहूं के आटा के पंजीरी लेहन, सब कुछ पूरा अपन सामग्री इकट्ठा कइके भाई घरे पहुँचेन लइके। आपन कथा सुनेन, कथा सुन के आपन पूरा भाई बंधु सबके इकट्ठा करेन, इकट्ठा कइके कथा सुनेन, उनके सारी मनोकामना पूर्ण भा, सब सुखी से रहे लागेन, पूरा घर परिवार बहुत सुखी से अच्छी तरह से रहे लागेन, उनके मनोकामना सारा पूर्ण होइ गया, लकड़ीहारा के सारा दुख दरिद्र दूर होइ गया, अच्छी तरह से रहे लागेन। बहनों, ऐसे कथा है, आप ध्यान से सुनिहैं। आप ध्यान से सुनो ना, हर महीना सुनो, तो छठे महीने जरूर एक भगवान के, सत्यनारायण भगवान के कथा जरूर छठे महीना सुन लेहो। हर महीना तो भाई नहीं, 15 दिन ना टाइम लागे भाई, तो छठे महीना तो जरूर कह लेहो कि भगवान सत्यनारायण भगवान सब मनोकामना सत्य के पूरा करत हैं। इतना छठे महीना जरूर करो, नेम ऐसा रखो कि हमका कथा सुने का है, इतना सोच रहो अपने मन में, सच सोचो कि हम ना हर महीना छुट्टी पाउब, लावा छठे महीना। तो छठे महीना तो आप पूरा इंतजाम होइ जाए, इतना मनोकामना न पंडित बुला पाओ तो अपन यही कथा बटोर के भाई सुन लेहो। मनोकामना सत्यनारायण भगवान पूरा करिहैं। बोलो सत्यनारायण भगवान की जय।